तोहार बहिनिया आवत बाय ना? आवत तो बाय, आवत बा तोहार बहिनिया, ओसे हम्मे कौनो मतलब नाही। बाकी रखिया तू नाय बनवइबो अपने बहिनिया से। उनके आवे के पहिले जहिया तू कहीं चला जायो। अजीब रकम बतिया करत हयू तो तू। बहिन है, राखी बान्हे आवत बा, ई कुल करब उचित होई? अजीब बतिया करत हई हम? तोहार बहिनिया मारिस, सबके नकिया कटवाए दिहिस, ऊ तो नाय उचित समझिस। अरे ठीक बा, गलती कइ दिहिस, कहाँ हम कहत हई कि बढ़िया कमवा किहे बा? अब गलती होई गवा ओसे, त एहमे का किहा जाए सकत है? का किहा जाए सकत है नाही, रखिया नाय बनवइबो अपने बहिनिया से। अगर रखिया बनवायो अपने बहिनिया से, एतना जान रख्यो, अपने मेहरारू से हाथ धोए बैठबो। और खाली मेहरारुए नाही, तोहरे दुइ ठू लड़को हैं, ओनहू से हथवा धोए बैठबो। बतिया समझ में आए तोहरे कि नाही? दिमाग खराब होए गवा तोहार। तू जौन करत हयू ठीक करत हयू? तोहार बहिनिया बहुत बढ़िया कमवा किहे बा ना, ऊ कुल ठीक बा। कहाँ हम कहत हई कि ऊ बढ़िया कमवा किहे बा, लेकिन जाए देव, का करबू, रक्षाबंधन के त्योहार है, माने तू रखिया बनवइबे करबो अपने बहिनिया से। एकरे माने तू ही चाहत रहो कि तोहार बहिनिया कहीं भाग पराइ जाए, लव मैरिज कई के बियाहवा कइ ले, ताकि तू दान दहेज देवे से बच जाओ। ई कुल हम्मे अच्छा लागत बा? जरूरे अच्छा लागत होई, तबे न तू कहत हयो। इतना बड़का गलती कई के तो बैठी है तोहार बहिनिया। बताओ, तोहरे बहिनिया के चलते हमार नैहर छूट गए, और तोहार बहिनिया आवत बा अपने नैहर, चला है तू उनसे राखी बंधवावे। तोहरे ही बहिनिया के ढेर मना कहत है अपने भैया के रखिया बांधे के। हमार मना नाय कहत है कि अपने भैया लोग के जाए के हम रखिया बांधी आई, तब हम कहाँ तुहे मना करत हई? चलो तुहू के लइके तोहरे भैया लोग के रखिया बंधवाई देई। कौनो जरूरत नाय बा, हमार भैया हमरे लिए मर गए। जैसे हमार भैया हमरे लिए मर गए, वैसे समझो तोहरो बहिनिया तोहरे लिए मर गए। काहे तू जिद किहे हयू? आवत बा हमार बहिनिया, हमें रखिया बंधवाए लेवे देव, ओकरे बाद चलो तुहू के तोहरे नैहरवा लइके चलत हई। कह दिहे ना नाही, ना हमही अपने नैहरवा रखिया बांधे जाइब, ना तोहरे बहिनिया तुहे रखिया बांधी। एक्के बतिया बार बार हमसे ना कहवाओ। का होए गए जिज्जी, केस हल्ला गुल्ला होत बा? बहरवा तक जात बा तोहरे लोग के अवजिया। अवजिया बहरवा तक का, पूरा गौवा तक सुनाई पड़ी। इनके बहिनिया केतना बढ़िया कमवा किहे बा, तू तो जनबे करत हयू। बताओ, इनके बहिन के चलते हमार नैहर छूट गए, और ये चला है अपने बहिनिया से राखी बंधवावे, आवत बा अपने नैहरे। बा इनके तनको लाज शरम? नकिया कटवा के धई दीस इनके बहिनिया, तब वो चला है राखी बंधवावे। उनके ऊ आपन बहिन है, हम थोरो ना केहू के आपन बहिन हई। जब इज्जतिया के कौनो खियाल करबे नाय किहिन, तो कैसन बहिन? बियहवा करे के इतना ही मना रहा, तो हमसे कह सकत रहिन कि भौजी तोहार भयवा हमें पसंद बा। धूमधाम से इज्जत पानी के साथ उनके बियहवा ना कराई देइत। कौनो जरूरी रहा भाग के बियहवा करे के? अरे हमार इज्जतिया तो गईबे किहा, हमरे नैहरो वालन के नाय छोड़िन। तब तो जिज्जी तू अपने भाईवा के बहिन से सरहज बन गयू। अब ऐसन रिश्ता लगी गए बा तो का कह सकित है? ऊ तुहे भौजी कह के बोलावत हिन, ना तू उन्हें भौजी कह के बोलावत हिउ। मजाक ना कर तू कलुआ के मम्मी हमसे। केतनी रिस लाग बा हमरे अबहिन तू जनतिउ नाय। अरे पूछत हई ऐसे, काहे तू गुस्सात हयू? देखो ई कुल बतिया छोड़ो, बहिनिया हमार हम्मे रखिया बान्हे आवत बा, बन्हवाए लेवे देव हम्मे। कैसे तू रखिया बन्हवइबो? सरहज लगिहैं ना तोहार। अब इहे कुल तो होइबे करी, सरहज अपने नंदोई के राखी बन्हिहैं। अब उ तोहार बहिन रह कहाँ गइन? तोहार सरहज लगिहैं, तू सरहज से राखी बन्हवइबो? पहिले हमार बहिन है, ना पहिले हमार सरहज है। कैसन बहिन? भाग के तोहार बहिनिया तोहरे सरवा के संगे बियाहवा कइ लीस, भाई भौजाई के इज्जत राखिस। दुनिया भर में और उन्हें कौनो लड़कवा नाय मिलत रहा, हमरही भाईवा मिला रहा। तोहार भाई जिज्जी तोहरे मनसेधू के काव लगिहैं, सरवे न लगिहैं। अरे ऊ कुल रिश्ता बाद में जोड़ियो, पहिले हमार बहिन है, पहिले बहनोई लागी इनके। जनतिउ न, पहिले इनके बहिनिये के न बियाहवा भय है, तब न हमार बियाहवा भय है। आवत बा ना तोहार बहिनिया, आवे देव, पहिले तू रखिया उनसे बन्हवावो, ओकरे बाद देखो हम काव करीत है। तनी तनी बतिया के लइके तू हम्मे धमकी देत हयू, ई तुहे तनी तनी बतिया लागत बा? बताओ कलुआ के मम्मी, इनके लिए तनी तनी बतिया है। इहे तनी तनी बतिया के लइके हमार नैहर छोड़वाए दीन। अपने नैहरे आवत हइन अपने भैया के राखी बान्हे। जिज्जी, जब तोहार ननदिया आई तो उन्हें भौजी कह के बोलायू, बहिनी कह के ना बोलायू। अब इहे कुल सुनावत जइबू हम्मे? अइसन कमवे तोहार बहिनिया किहे बा कि सुने के तुहें पड़बे करी। आज पड़ोसी आके सुनावत हइन, बिहान के पूरा गौंवा तुहें सुनावे लागी। के आवत बाय मोटकी भौजी? इनके सरहज आवत बाय, इन्हें रखिया बान्हे। एतनही रखिया बन्हवावे के शौक लाग बाय, तो हमही के 500 रुपया दे दें, हमही रखिया बान्ह देई। अउर का, हमार ननदियो तो इनके बहिनिया लागी, तो एहमे कउन दिक्कत बा? इहो आई जाई रखिया बान्हे। 500 रुपया का, 1000 रुपया हम दे देबे का, लेकिन पहिले हमहू अपने बहिनिया से रखिया बन्हवाई लेई। आवत बा बेचारी ओतनी दूर से हम्मे रखिया बान्हे। के तोहार बहिनिया न तोहार सरहजिया? जब कह दिए है कि तुहें रखिया नाय बन्हवावे के बा, तो नाय बन्हवावे के बा। पतोहिया तो खनवा बनाई नाही, चली हमही बनाई। बिटिया हमार है आए बा, तो ओका हमही के ना बनाए के खियावे के पड़ी। अम्मा, बिटिया तोहार आए बा ना, जइहें कब यहाँ से? अबहिन हमार बिटिया आए नाही कि तोहरे ऊपर अब पहाड़ टूट पड़ा। पहाड़ नाय टूट पड़ा, कह देउ अपने बिटिया से, जैसे आइन वैसे चली जाए। राखी ओखी नाय बांधे के बा वन्हे अपने भैया के। काहे तू ऐसन हमरे बिटिया के संगा करत है दुलहिन? खाली हमरे बिटिया के तो नाय गलती रहा, तोहरे भाइयो के ना गलती रहा। हमार भाईवा गलतिया किहे बा तो हम तो अपने भाईवा के छोड़ दिए ना। हम तो नाय जात है अपने नैहरवा, जैसे तोहार बिटियवा आए बा। देखो, हमार बिटियवा भाग के कउनो दूसरे जात में नाय न बियाहवा किहे बा, अपनही न नात रिश्तेदार में बियाहवा किहे बा उ। भाग के बियाहवा कइके बहुत बढ़िया कमवा किहे है ना। दूसरे जात में बियाहवा करतीन तो उ खराब रहता, अब भाग के बियाहवा किहिन तो बहुत बढ़िया किहिन। हमरे घरा के कउनो इज्जतिया नाय बा कि हमार कउनो इज्जतिया नाय बा? काहे कुल गलतिया हमरे बिटिया में निकारत हयू? तोहरे भाईवा के कउनो गलती नाय रहा? गलतिया दूनो जनी के रहा, यही से हम अपने भाईवा के रखिया नाय बान्हे जात हई। तब काहे तोहार बिटियवा अपने भाईवा के रखिया बान्हे आए हइन? कह देउ अपने बिटियवा से, रखिया उखिया नाय बान्हे के बाय। हमसे हमार भैया छीन के अपना आए हइन अपने भैया के राखी बान्हे। कहाँ तुहसे के तोहार भाई छीने बाय? जातिउ काहे नाय अपने नैहरवा? के तुहें रोकत बाय? तोहरे बिटियवा के चलते केतनी हम सुनाई जात हई, आ तू कहत हऊ नैहरवा जाए के। का हमार माई बाबू कहत हइन, कैसन रही तोर ननदिया कि मारिस हमरे लोग का इज्जतिये डुबाई दिहिस। केतना बड़ा कांड कइके बैठी बा तोहार बिटियवा, तबो तू अपने बिटियवा के देख के मोहातिउ। पतोहिया के देख के तो नाय मोहातिउ। बिटियवा के अपने जाए के कह देउ, बिना राखी ओखी बान्हे सीधे से यहाँ चली जाए। ओतनी दूर से आए बा, बिना खियाए पियाए ओका पठाई देई? नौकरानी है का? चली उन्हें बनवे खियावे। तुहें बनवे के हम नाय न कहत हई, हमार बिटिया है, हम ओका बनाए के खियाए देब। कहो बूढ़ा, बिटिया के बनवे खियावे खातिर तोहरे जंगरा कहाँ से आए गए? ऐसे तो तोहरे जंगरे नाय रहत है। बाप माई कह के दिन रात कहरा करबू, अब बिटिया के देखते तोहरे जांगर आए गए। तब का करी, अपने बिटिया के हम छोड़ देई? काहे छोड़ देबू? कह देउ अपने बिटिया के अपने घरे दुआरे जाए, यहाँ रहे के कउन जरूरत बा? बिटिया से अपने भेंट कइ लिहु ना, तब कह देउ अपने घरे दुआरे चली जाए। तोहरे कहे से बिना खाए पिए यही लागे जाई का? काहे तू माई से लड़त है भौजी? तू तो हमसे बोलबो ना किहिउ। तू हमें मना करत हिउ कि हम अपने भैया से ना बोली बतियाई, और तू फोनवा में चोरी चुप्पे अपने भैया से ना बोलती बतियौतिउ। कहिया तू देख लिहु कि हम अपने भैया से फोनवा में बतियाई थे? देखे तो रहे उनके मोबाइलिया में तोहार नंबरवा। पता नाय भौजी कुछ सिखावे के मारे फोनवा किहे रही कि का करे किहे रही, उ तो उहे जाने। सिखावत रहे अपने भैया के कि तुहें छोड़ दें। अगर छोड़ही के रहतै ना तो कहिए ना हमार भैया तुहें छोड़ देतै। हमें सिखावे पढ़ावे कउनो जरूरते न पड़तै। तब जब जाना थिउ तोहार भैया हमें नाय छोड़िए, तब काहे तू आपन नकिया फुलाए के बैठी हयू? नकिया आपन फुलाए के बैठी होइत ना, तो कब के ना तुहें यहाँ से भगाए देइत। आए के हमरे समनवा ऐसे लेक्चर ना देतिउ। एक बतिया हमरे ई नाय समझ में आवत बा दुलहिन, तोहार माई बाबू मानिए गहिन, तब तू काहे ना मानत हयू, आपन नकिया फुलाए हयू? का तुहें जाए के वहाँ रहे के बा कि खर्चा चलावे के बा? माई बाबू हमार मजबूर हैं कि बेटवा बियाह कई के आए बा तो पतोहिया के रखही के पड़ी, लेकिन हम नाय मजबूर हई। भौजी, कउन कही अनचिन मनई से बियाहवा भय बा? अपने ही जान पहचान में बियाहवा किहे हई। जब तुहें हमार भयवा इतना ही पसंद रहा तो हमसे कह नाय सकी रहिउ कि भौजी तोहार भयवा हमार पसंद बा, ओही के संगे हमार बियाहवा कराए देव। धूमधाम से तोहरे बिटिवा के बियाहवा हम ना कराए देइत। लइके भागे के कउन जरूरत रहा? देखो बहिनी, अगर आपन इज्जत पानी बचावे के होय तो जैसे आए है वैसे चली जाओ। काहे अपने भैया के बिना रखिया बांधे चली जाइब? भैया के रखिया नाय बन्हाई, कह देत हई हम तुमसे। सब केहू तो मानी गए हइन भौजी, तोहार माइयो बाबू मान गए हइन। ना हमरे बतिया के विश्वास होए तो फोनवा लगा के अपने भैया से पूछ लेव। का भैया के फोनवा लगा के पूछी? ऊ मेहरबसुआ जहिया हमसे भेटाए गए ना, ओका चप्पलवे से स्वागत करीब। ऊ हमार भाई है, बहिन के ऊपर दाग लगाए के चला गए। तब जाए के अपने भयवा के बोलो। का अपने भयवा के बोली? तोहार बिटिया कौनो कम बाय? देखो बहिनी, सौ बतिया के एक बतिया सुन लेव, रखिया नाय बांधे के बाय। रखिया बांधे के इतने शौक होई तो मोहल्ला टोला में बहुत तोहार भैया लागत होइहें, जाके उन्हीं के रखिया बांध देव। ई कुल सुने में तोका बहुत ही अच्छा लागत बाय ना? हम्मे का पता रहा, हम तो सोचे बतिया पुरान होई गए, सब केहू मान गइन, हमार भौजइयो मान जाई। लेकिन ई मोटकी तो बतिया बहिनो पाल के रखे बाय। अगर हम अपने भैया के रखिया नाय बांधे पाइब, तो इतना जान ले माई, एहू के अपने भैया के रखिया नाय बांधे देब। अच्छा मुसीबत में पड़ गए तो हम, ना बहिनिये के छोड़त बनत बाय, ना मेहरारुए के छोड़त बनत बाय। छोड़ देव अपने मेहरारू के, के तुहे मना करत बाय? अपने सरहजिया के बिना रह नाय पावत हयो। ऊ हमार सरहज है ना बहिन है। कैसे तोहार बहिन है, पहिले हम्मे ई बताओ। हमार भाई तोहार के लागी? तोहार भाई हमार सार लागी। जब हमार भाई तोहार सार लागी, तो ओकर मेहरारू तोहार के लागी? बहिन लागी। के लागी? सरहज लागी। तब रक्षाबंधन के त्योहार केकर है? भाई बहिन के त्योहार है, ना सरहज नंदोई के त्योहार है। जौन चला है अपने सरहजिया से राखी बन्हवावे। जिज्जी, हम आए गए अपने ननदिया के लियाए के। अरे भैया के दुलारी बहिनिया, बीरन के रहिया जोहै, बीरन के रहिया जोहै हो। बांध देव बहिनी, बांध देव, अपने भैया के रखिया बांध देव। हाँ, बांध दे रखिया, बांध दे। 100-50 रुपयवा मिल जाई तोका। ललचहिन तो हइये है एक नंबर के। चाची, एका ललचहिन नाय कह जात है, ई तो भाई बहिन के प्यार है। ओकर आपन बहिनिया नाय बा, जौन चली पड़ोस के बिटिया से राखी बन्हवावे? बहिनिया रही, लेकिन अब उनके बहिन रह कहाँ गए? उढ़र छिनर के बियाहवा कै लीस, और करबो कीस तो जिज्जी के भाईवे से कीस। बधाई हो चाची, तोहर बेटवा त बन गई नंदोई। कौनो सरहज अपने नंदोई के राखी बान्हत है? बहिनी, तू खड़ी काहे है? जाए के बांध दे रखिया। दिमाग खराब ना कर हमार, अब की हम केहू से रखिया बन्हवइबे नाय करीब।